हमका अच्छा अच्छा लगते ना, हमरो गुस्सा लागत है। हमरो नाम सोनम है। इनका लेके जात ही शहर, वहीं बलवाई रहब, कटवाई रहब, छिनियाई रहब। हुआं से आवे ना देब, जाई पहले फुसलाई ली। एक तो हमार जबरदस्ती बियाह कराई देन, ओन देखा छछूनर है, सो हमका देखा कैसे यहाँ खोझड़िए से मुँह आए, और हमरे सामने कैसे लागत है इसे बुढ़वा, गुस्सा लागत हमरे। अब इनका लेके जात ही फुसलाउब कौनो बहाना से, लियाए के जाब इनका, और जाब वहीं इनका कटवाए के, वहीं इनका बनवाए, अच्छी तरह से इनका बनवाए देब, जना ये आए ना पावे हियाँ। अब जाए तो इनसे बताई। इही अपने माई के पल्लू पकड़ के बैठा रहबे कि चलबे शहर वहर लियाए के हमका? अरे का करे शहर चलबू? ही घरे के चूल्हा बर्तन करतू नहीं का? चूल्हा बर्तन ना, सब कई देब। जब से बियाह भा तब से हमारा एकदम जिंदगी झंड बैठा, चला लिया के शहर बस, ठीक है? हियाँ बहुत रह लिया तू। का करबू शहर जाए के? चला वहीं रहबे, वहीं कमाब खाब, वहीं तू कमाया खाया, हियाँ ना रहे का अपने महतारी साथे। बहुत रह लिया है इतना दिन, ठीक है? देखत ये कैसे बोलती हैं? का करी भैया, जमाना ही लागा है। जमाना उमाना ना लागा है। ए ना, हमका लिया के चले बस, हम कुछ नहीं अरे, जानी कोनो जरूरी है परदेसी? हाँ, जरूरी है। काहे जरूरी ना है? आजकल सब अपने अपने पति साथे जाते हैं, हम ना जाई। जाए, जा अपन कमाइए। नाही, हमहू जाबे। चला ठीक है, हम जात ही फिर हम। चला उठा। जा भाई, करा अपने अम्मा अम्मा। ई कहाँ रस्सी उस्सी लइ जाती है? कहाँ लेके जात है? ऐसे ले आके बैठी है, कहाँ जाबे लेके हम? अच्छा, ऐसे ले आए हैं? हाँ, आ लिया के चलबे घुमाए कि ऐसे बैठा रहबे यहीं जब से आया है? आ शहर तो आई, अब कहाँ जाबू? हम जाती कमाए, अब तू घरे में रहा। अच्छा, तनी को जा आराम कर ले। ठीक है, सोई जा। काहे सोई जाई? बहुत मयान काहे है? अरे सोई जा, हमका सोचत ही ना कि तू सोई जाता तो फिर हम तनी का अपन कमवा कर ली। चला ठीक है। अब तो इन गहरी नींद में होइया। अब इनका हम बताई, हमरो नाम सोनम है, कौनो ऐसे थोड़ी है। अरे राम, ई तो अब चला गवा। बस ठीक है, अब हम निकल लेत ही हियाँ से। इनका हैजा गाड़ू की है, हम चाहते रहे कि इनसे निपुआए। इनके चक्कर में हमार जिंदगी खराब होइ गई। बस अब तो जान न पावा हमका।